भैया, हमका तू लिया चल बस। चला ये। तू हट दे हमका। ये तू चाहत रहे ना जाई ना, ले ना जाब, बस होई गया संतोष तोका। ये नहीं, ये बार बार फोन आवत बाटे, पता नहीं कहाँ चला गएन ये। अब भर्त मिलाव देखे जाए, देर होत बा, अब कितनी देर में अइहैं, कितनी देर में ना अइहैं, हम तैयार होइ गए ही, बहुत आयल है बाटे मार। का बा, बरबराई धई दे दिया? तोका पता ना बा, हमका नहीं भर्त मिलाव देखे, आता है मन ना कहत। हाँ, हमका पता है, तू आ यहाँ बताओ। और का जरूरी है भर्त मिलाव देखे जाई? अरे, वहाँ चाउमीन उमीन, समोसा वमोसा मिले, बर्गर उर्गर खाबे, ऐसे देखबे। बर्गर अस मुहनो बा, बर्गर खाए जाती है। का खराब बा का हमार मुहना? हाँ, खराब बा का? ज्यादा से फला ना, जाए के नहीं बा। अरे, लिया चला। जब कहा तही जाए के ना, ना बोरिंग होती है, तोका देखाई पड़े के चाही। अम्मी दीदी बाटिन, संभाल लेइहैं एक दिन, का हुआ, भर्त मिलाव जरूरी बा, हमरे बहिनी अरे सब आए बाटिन। जब कहा तही जाए के नाय बा, अब बोरिंग होती है, हुआँ बैठ के देखत ना पड़े, नहीं केहू आए कोनो सामान उठा लइए तो। अरे बाबू कह दे देख लेइहैं, तू हमका लियाए चला, हुआँ बहुत मनई आए बाटे, हमरे दीदी अरे, बुआ अरे, सब आए बाटे, बड़की दीदी अरे, सब गए बाटे, चला लियाए चला। तो का गोड़वा मीजतिया है हमारे? इनके मीन the तनी के लियाए चला। हाँ, हम इस तरह पिघले वाले में ना यही। अरे लियाए चला का हुआ? जब कहा तही बोरिंग होत गया भाई, मान ला केहू दूसर केहू अपने दुआरे गड़वाए लेतो, लइ जाए के। कैसे गड़ाए लेइहैं? उनका बाबू के बैठा देब, कह देब, "बाबू तनिक देखे रह, हम आवत ही।" हम बोलाए ही, हमका रहब बहुत जरूरी है, तू समझत नाही बाटू, तोहका तो वह भर्त मिलाव, भर्त मिलाव का देखबू हुआँ? अपने पापा से तू मेलवा देखे बिना पैसो देवाए देब। अच्छा, हमरे पास पैसा नहीं बा, अपने पापा से पैसा देवावे जाती बाटू। अरे तोरे लगे बा, हम जानत ही, मगर हमहू के मिल जाए, इसलिए आए चला। अरे समझा करा। कतौ न जाब, बता देत ही, हमका हुआँ रहब बहुत जरूरी बा। इतना इनका मनाए मगर कोनो फायदा ना भा। जाब हम चाहे चुप्पन से जाए पड़े, आज हम जाब चाहे जैसे जाब। कसो भाई? हाँ भाई। ई बतावा, एका काहे खोल के लेके चला जाता है यार? अरे यार, दूसर पाइप सेट कीन जाता है भाई। अरे तो यार, का करे, दूसर पाइप सेट करता है, इसका ना है। अरे यार, ये पाइप 10 फीट को होत है। अच्छा, 10 फीट के तो होत है, लेकिन चेंज करता है, ऐसा करे ना। हाँ। ऐसा करे कि सीधा पाइप जाए। अरे यार, टेढ़ कैसे होए? नीचे यही ना। अच्छा, हमरे बिरादरी के लगाए दे या नीचे। बिल्कुल, बिल्कुल। आप तो फिर सीधा ही जाए। सीधे जाएंगे वर्मा जी। भौजी, कहाँ जाती है? सरकई जात ही, चलबे का? नहीं, हमारा मन ना है, तू जा, चली जा। लेकिन भौजी, काहे इतना गुस्साती है? तोरे भैया के हमका भर्त मिलाव देखा लिया चले, लिया ना जात बाटेन। केथक ना लिया जात हैं? उनके पैसा खर्चा हो जाए, ई बिना ना लिया जात बाटेन। एस पैसा के डेरात हैं नोए? बहुत कंजूस बाटेन ओए। तब तो फिर बहुत बेकार है फिर। हाँ, हमरे बहिनी अरे आए बाटेन, मगर उनका कहे चला चला, गएन ना है। चला तू कुछ देर छोड़ दे। अब भाई भौजी, हमारे का बताई, दिन ना सही चलता, मतलब दिल टूट गया है हमारे ना, जाए ना पउबे हम का करी, या देखा अकेले बैठे रहे हैं। और का करबे तू? तो काहे रुकाया, अबे तक हम पहुँच ना गए कुछ दूरी। तो हमका का पता है, तू इतना तार मूडो खराब है। जाते हैं यहाँ से। दा तेरी की पानी भरा बा, मेड़े डाँड़े जाई खेते मेड़े, इनका कहे छोड़ दा, मगर छोड़े ना। दा तेरी की मसड़ियो खराब होई गे। ले। हे भैया, कहाँ जात बाटे? बस ऐसे घूमत रहे हम। हमके तनिक छोड़ देते, हमरे माई खिया तो हम भरत मिलाव देखा जाइए रे। भैया कहे तोरे लियाए ना आ गए ने, तो इन छोड़ देते, हमका अनियार होई जात बा। कहाँ है जो लियाए ना आइए? घरा बाटेन, बोरिंग होत बा, उहे देखत बैठा रहन है। ए, बोरिंग देखत हैं, गदेला होई गया है का? हाँ, तनिक पहुँचा देते भैया, बहुत अनियार होई गया। अरे, त हमरे पास टाइम ना रहा। जे जे मिले सब हिया कहा, का बिने रोकाए बाटे फिर हमका? अरे, त हम कहाँ रोकाए ही? खड़ा रहे, हमके पहुँचाए देबे हमका। तोरे पापा अपाची गाड़ी ले रहे, उहे लेके चली जा तू आप। हमन तेल ना बा। ये सुखाई गया है टंकी। हाँ, हमन कमाए जाबे ना करते, तेल हइये ना बा, का करी? अच्छा, रुका, फोन करी उनका, बोलाए, देखा हम बिगड़ी वहीं। उनके चुप्पे से आए ही हम। कुछ ना भाई, देखा लिया जी हैं वो। हेलो। हेलो। कहाँ है यार? अरे यार, घर आई। का भौजी से कौनो मैटर भा का? हाँ यार, मैटर तनी तुनी रहन है, का भा? यार, हमका तोहरे घर के पच्छू मिली है बगीवा में यार, पैदल जात रहे। अरे यार, रोक के तू रखा बस, हम तुरंत आवत ही। चला ठीक है। का कहेन? आवत हैं, कहत हैं। चला पहुँचा देंगे तब तो जान ला बहुत सही बा। लेकिन एस जिन जाओ अगर भौजी रिसियाई के। रिसियाई के ना जाते, उनका कहे हमका भरत मिलाव दिखा लिया चल, हमरे बहिनी हरे आए बाटिन, बहुत दिन बाद आए बाटिन, कहे पहुँचा दे, देख ली, पहुँचावत ना रहेन है। अच्छा। का करी हम? चला ठीक। देखत बाटे नाली ओली माए हिल उल गए। कहाँ आई तैयार होइके तू भगिया? भरत मिलाव देखे, तोका पता ना बा? हमका पता ना बा, ज्यादा बोला ना। और एका बैग लाई ले, संधे चली चला घरे। हम भरत मिलाव देखे जाब, बस कुछ ना जानित हम। यार, ये कैसे आदमी यहाँ, समझावा यार इनका। यार, लियाए ना जाते। काहे के यार लियाए जाई? हियाँ देखी मेला इतना अबे कम है। अरे बियाह तू करे का, घुमाई गाँव वाले मेला? ना घुमाए रहे यार। ना घुमाए ना, ससुरे ना जाए पाई का, नैहर से ना जाई हम? जा छोड़ियो जाने। हुआँ बर्गर उर्गर मिले, चाट और चाउमीन उमीन। तोका कुछ ना मिले। ये भौजी तहा गाल एकदम बर्गर ऐसा है। बोला जिन भैया, दिमाग बहुत खराब बा आज हमारे। तोका ये पता ना है ना, तोका हम कितना मया आई, तोरे बरे हम पागल होइ सकी, जान ले। का भैया, कतौ निचके हॉस्पिटल ना बा का? पहले ही पगलाए तो भौजी हॉस्पिटल हबे है। अच्छा मान ला पगलाई जाबे तो दूसर बियाह ना करबे? हाँ तो पागल होइ जाब तो कुछ भी कह सकी थे। अब तो पक्का चलिन जाब। चल भाई हमका दिखा लावा भरत मिलवा तू ही, वही रस्तवा में छोड़ दे, हाँ। लिया जाई हो। कहाँ आ जाती है? भरत मिला देखे जात ही, बोले जिन बस तू। तू यार जा यार, इनके अरे, मोबाइल में देख लेना। भाई हमका तू लिया चल बस। चला है। तू हट दे हमका। तू चाहत रहे ना जाई ना, ले ना जाब, होई गए संतोष तोरे? हाँ, होई गए संतोष।